का? आओ, आओ। निकल, निकल, निकल। तै रमु आगे आओ, आगे आओ, आगे आओ। हाँ, तै सारे काउ चाहे रे, मारे हमरे बिटियो बियाह तोड़ दे सारे। मालिक सुनबा तू? हाँ, बताओ। उन्हन हमका ना गलत समझत है। इनका हम अपन बहिन माने जानते हैं। साथे तो इन्हें बैठ थोड़ा बातचीत करते रहे बियाह वाली। तो मोबाइल में का? नदी गाड़ू का जनी कहाँ रहि गएन। हमहू ना नौकर से प्यार कइके बहुत पछतात ही। कहत रहेन आवत ही, आवत ही, लेकिन अबे तक पहुँची नाहीं पाएन। पता नाहीं कहाँ से आवत हैं, कौने गाड़ी से आवत हैं। बतावा, ये का करे बुलाऊ है? आई गया तू? हाँ। जब तोके टाइम से बुलाई थी ना, तो तू टाइम से चला आवा करा। अरे भाई, जल्दी बोला, हमरे डर लागत, केहू देख न ले। हमार बाबू ना हमार सगाई करवावत हैं। अरे, तो अच्छी बात है, खुशी वाली बात है, तोहर शादी होत बा। कैस खुशी वाली बात है? मतलब प्यार हम तोसे करते ही, सब कुछ हमार तोसे बाटे, शादी केहू और से जाई हम कइ लेई? अरे भाई, केहू और से कइले का बात बा? चला ठीक बा, एकर मतलब ना तू हमसे प्यार ही नाहीं करते, देखावटी सब कुछ करत है। अरे भाई, हम प्यार करी थे, ठीक बा, प्यार कहूँ और से, शादी कहूँ और से, सुहाग रात कहूँ और से, ई सब सिस्टम है। अच्छा, एकर मतलब तू प्यार नाहीं करता हमसे? करी थे प्यार तोसे। हाँ, तो हम शादी तुहिन से करब, चाहे हमार जान चली जाए, लेकिन शादी तुहिन से करब, तुहिन से करब, तुहिन से करब। अरे भाई, हम अगर तोसी शादी करब ना, जौन मालिक नाहीं है ना, हमका ना बोटी बोटी काट देइहैं, हमका जीते जी मार देइहैं। अगर तू हमसे शादी करबा तो का मालिक काट देइहैं, अगर हमसे शादी ना करबा तो हम तोको बोटी बोटी काटी ना हो। नाहीं भैया, हमका मरे के नाहीं जानता हूँ, हम तोहिन से बियाह करब। तू चला पहले देखुआरी अपन करावा, ओकरे बाद जौन है ना, फिर हम कौनो प्लान बनाई थे। तोहे पता हमार देखुआरी कहाँ होता? कहाँ होत बा? हमार देखुआरी होटल में होता है। अरे भाई, जौन मालिक है अमीर हवे के है ना, तो चाहे होटल में करावे, चाहे बागी में करावे, चाहे जंगले में करावे, कतौ करावे, चाहे जहाँ उनकर मन कहे तहाँ करावे। लेकिन तोहरे चेहरा से ना हम इहे नजर आवत कि तोहे कोनो फर्क नाहीं पड़ता, चाहे हमार शादी जेकरे साथे होइ जाए। तो हमरे चेहरवा पे लिखब का, करिए हमार चेहरवा का? तोहार चेहरा करिया नाहीं ना। हाँ। तोहरे चेहरा पे ना उदासपन नाहीं ना बिल्कुल भी, और हमरे चेहरा पे देखा कितना उदासपन है। अरे भाई, हम तोहिन से बियाह कइ लेब। हमसे बियाह करबा ना? हाँ। हाँ, चला ठीक है। अगर हमसे बियाह ना करबा ना राजा, तो जान ले हम फसरी लगाए के मर जाब। अरे भाई, तू चला देखुआरी तैयारी करा, हम ओकरे बाद में कौनो कौनो प्लान सेट करी थे। चला ठीक बाटे। हाँ। और टाइम से बुलाई थी ना, टाइम से चला आवा करा, एको मिनट इधर उधर जिन करा करा। अरे भाई जा भाई, अगर मालिक देख लेंगे ना, केहू और देख ले, तो चारों ओर बदनामी हो, ऊपर से मालिक हमका मार देइहैं। देखी चुम्मा देवा। हम चुम्मा पप्पी उप्पी ना देवेंगे, सबके सामने मेरा लाज लागत बा। के बाटे, केहू देखत नाहीं ना? सुना, देखत ना, चारों कइती जौन है बड़ी बड़ी सरसों देखात है, अब ले लियो जाई चुम्मा। अरे भाई, तू जा तू। चल ठीक तू पहिले जा, हम पीछे पीछे आउब बाद में। हाँ, नाहीं तो हमार बाबू देख ली ना, तो टंगरी तोड़ दही। तू एक्की जा, हम एक्की आवत है। ठीक बा। हाँ, जा, जा, जा। मलिकवा सार इतना हरामी, अगर जान जान के बिटिया से हम प्यार करी थे, तो साला हमका मार डाए। अब काव करी, हम धर्म संकट में बाटी, न मेहरे के बाटी, न मारे के। एक तरफ कुआं, एक तरफ खाई, हम जाइत कौनी ओर जाई। एनहन कुल मिली कन्नी कहाँ गएन? हमरे कुछ समझे में ना आवत, हम काव करी? हुआँ देखुआराई होई ही, अबहीं लौट चल जाई, रिश्ता कैंसिल हो जाए, हम काव करबै? काव बताई, हे भगवान। बिटिया, ए बिटिया। हाँ, हाँ बाबू। रमुआ कहाँ गा? हमें नाहीं पता। रमुआ, ए रमुआ, नौकरवा सारे कहाँ मर गए? ई सरवा कन्नी कहाँ मारे को सारे गिराए के मारब हम। अबहीं चला जाई। हाँ मालिक, हाँ मालिक, आई गए। का रे सारे, कहाँ रहे ओकरा रे? छत पे मालिक तैयार होत रहे। अच्छा, ई बताओ तई, हाँ। अहे नौकर, तुम मालिक बन चलते का करे रे? अरे मालिक, जनते ही हुआँ चार ठे मनई यहीं देखुआरी खुआरी हो तोहरे बिटिया के, थोड़ा अच्छे से रहब ना, तोहरे मान सम्मान बढ़ जाए। हाँ, हाँ, बात तो सही कहते। अच्छा, चल, चल, चल। अब जनते यार, ड्राइवर हमें गाड़ी में चलाओ। अब तो हम जानते ही, चल, जल्दी चलाओ बहनों, चला जी, लौट यहीं। आओ जा, आओ भाई। बिटिया हुआँ अच्छे से व्यवहार करो, जेने रिश्ता पक्का हो जाए। ठीक बा बाबू, हाँ, जल्दी, जल्दी। जल्दी बैठा बुढ़ऊ। अब बैठे बिटिया, बैठे। हाँ बाबू, बैठे। हाँ, चला। आराम से चलाए रे, आराम से। चली मालिक। हाँ, हाँ, चल, चल, आराम से चलाए। अरे रमुआ, रोक, रोक, रोक। अरे मालिक, जवन इमरजेंसी ब्रेक मरावत है, हाथ गोड़ सब टूट जाए मुँह दाँत। का करी सारे, प्रेशर आइ रहा। यहीं ते रुक, हम रिस्क मूत का होत ही। जा भाई, चाहे रच के मूता, चाहे 5 लीटर मूता। मूत के आवा, हमेशा तोरे मुतवास लाग रहत है। हमरे बबुओ को ना जब देखा तो हमेशा प्रेशर बना रहा थे। हमका लाग जानते हो कि कोनो मरीज ओरीज बाटे। नाही, ऐसा कोनो बात नाहीं बाटे। अब हमार बात ध्यान से तू सुना। हाँ। हुआँ चलता हूँ ना होटले में, हाँ। जवन तोहार देहुआ रही ना, उन कोनो निक बढ़िया लड़की उड़की अगर रहे ना, उनका तुरंत पकड़ के हाथ उतना चपक जाऊ, I love you बोल दिहू, आँख मार दिहू, ओकरे बाद उन्ने ना कहीं लड़की जवन है ना बदचलन है, अपने रिश्ता तोहार तोड़ देंगे। अच्छा, मतलब रिश्ता तोड़े का आइडिया बतावत है। हाँ, हम जितना कहत है ना, हम जितना कहत है तो नहीं सुनो। अगर रिश्ता तोड़वावे के होई, हमसे जौन है बियाह करे के होई। हाँ, तोसे बियाह करब ना, रिश्ता तोड़वावे के बाद में ना वही लागे अंगूठी पहिनाई देवा जाए एक दूसरे के। अरे तोहार बाबू देख लेंगे ना, तोका काट ही देंगे, ठीक बा? हमरे बाबू कुछ ना करिए, अपने दोनों जने ना भाग के शादी किया जाए। हाँ, ठीक बाटे। हम आगे आगे भागब, तू पीछे पीछे भगबू, फिर चल के मंदिर में शादी कर लिया जाए। हाँ। अब चुप रह, तोहरे बाबू आवत हैं। अच्छा, हाँ, बात। हाँ, जौन कहे को ध्यान दिहू। हाँ, हाँ। हाँ, हाँ, चला, चला। चल, चल, गाड़ी स्टार्ट कर, गाड़ी स्टार्ट। हाँ, हाँ, बैठे मालिक, मालिक बैठे। हाँ। बिटिया हुआँ चल, कुछ बदमाशी जिन करू। हाँ बाबू, ठीक बा। अरे मालिक, तू टेंशन जिन ला, इनका काव करे के बा, काव नाहीं करे के बा, हम कुल समझाइ दे। ठीक, हमें तोरे पर बहुत भरोसा बा। चल, चल। हाँ मालिक, हाँ। चल, वरना आज होई नहीं। हाँ, हाँ, चलते, चलते ही। पकड़ ले, पकड़ ले। हाँ, चल, चल। अब पकड़ के बैठे ना, मैं गिरबा तू, हम उसे गिरा देबा। ओ, ऐसे आज मना, आराम से चलाए। चली? हाँ, चल, चल। चली मालिक? हाँ, चल रे। मालिक, चली? अरे सारे, मारी। चल। माई हो। का हुआ है? कब्बे से बैठाए और लड़की वाले अबे तक आए ना, तबे से कुछ ऑर्डर कर खाई ले। ऑर्डर कर तो कुछ खाई ले, तोरे भरसाइन बना रहा, जहाँ जात हूँ ना, बस खाई बदे उतारू भई रहत हूँ। अच्छा, ज्यादा जिन बोलो, समझे, भूख लाग बाटे। तोसे ज्यादा हमरा भूख लाग बा, हम खाली सच के आई है, कुछ खाए ना, पानियो तक ना पिए, तू तो चाहो पी ले रहू है। अच्छा, चला। कब चली? कब चली हो? केस का चली, लड़बू का? लड़ा मना, शांति से बैठी रहा है। अबे जब आई ही लड़की वाले ना, उन्हें खुदे जौन है खिया ही उहे कुल खाऊ। हाँ, उहे कुल खाऊ, चाहे उन्हें कुछ भी ना करे। काहे ना कुछ ही, लड़की वाले कुल खर्चा करत हैं, लड़के वाले कुछ नहीं करते हैं। अच्छा। हाँ। ए मौसी, एक चाय पियाई दे तू। अब भाई तोहरे शुरू होई गवा। काव करिए, भूख लाग बा, चाय पियाई दे तू, भूखिए मर जाते हमार। हाँ, भूखिए मर जाते, ऐसे दबाई पेट बैठे रहा। तू मौसी है, कसाई हो? जौन समझ ले, उहे है। मौसा कुल कमाए के लेके आवत हन, पर्स में दबाए के रखे हुए है, खर्चा नहीं करे के। हाँ, तोहार तो नजर हमरे ई पर्स ये बाटे, हम देखत है कब्बे से रास्ता से। हाँ, निगाह में बा, एका गायब कर दे, हम ध्यान दे रहू। ना, एका दबाई के लेके चोराई के बैठी यही। हे भैया, हे मुझे दवाई खा लेन, जो तार भूखी बाटे एकदम से खत्म हो जाए। हाँ, सही कहा था। हाँ। भगवान के लगे, तब टेल। टेल ना होए, भूखिया मर जाए। हाँ, हाँ, तोहन खाए ले, तू काहे नाहीं? हाँ, तो हमरे इतना भूख नाहीं लाग। हाँ, शांत मार बैठी रहा। अब मालिक अंदरवा हला दे क्या? अरे ससुर बहुत मारा बगैर अंदर ही ले आया। पहुँच गए? हाँ। बिटिया तू एक बात सुन ला, वहीं पहुँचू ना, सबसे पहले सब गोड़ ओड़ छू के आशीर्वाद ले लियो, हाँ? काहे गोड़ छुआ? अरे आशीर्वाद नहीं तो तोको पसंद करी, कहीं लड़की के अंदर बहुत संस्कार बाटे। अच्छा चला ठीक बा। अरे मुँह तो चल, चल, चल बिटिया। अरे मालिक तू आगे आगे चला। हाँ, आओ, आओ। चला। चला बिटिया। इंतजार ही करत हुई सही। कहो मालिक। हाँ। ये तो होटलवा बड़ा महंगा लागत है। ससुर, होटलवा चाहो महंगा हो चाहो सस्ता, का हम पैसवा दे? पैसवा कुल लड़के वाले देहीं। मालिक तो बहुत चालाक है। ससुर, चालाक न रहो तो कैसे जीवन बीते बताओ? चला, चला, चला। आओ। मौसी, भूख लाग, हमरे चक्कर आवत, कुछ खियाई दे। चुप मार के बैठे ना, ना, वहाँ लागब लतियावई। हे देखा भैया, कुछ खियाई ही ना चाहते, सब मर जा भूख मारा। चुप, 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 चुप। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। खुश रहा। हे बिटिया, हे, कैसे ना छोटके लड़कियन गोड़ा छुअत बाटू? बाबू, तू ही तो कह रहे बिटिया संस्कार में रहो, अपन संस्कार दिखाओ तो वो बियाह सेट हो जाए। अरे पगलो, हम कह रहे जे तोसी बड़ा हो, हम तोसी छोट है, केवल इनकर पैर छुए बस। ठीक है, नमस्ते। खुश रहा। बैठ जी, बैठ जी, बैठ जी, बैठ जी, बैठ जी। लड़किया तू ही न हो? हाँ। इनकर बिटिया हो? हाँ। ए बूढ़ा, ए, हमार बिटिया ना हो, ठीक बा? का तो इनकर बिटिया हो, हमार बिटिया ना हो, इनकर बुढ़ऊ के बिटिया है। अरे तो हम उन्हीं कहे ऐसे घूम के गए हैं ना, तोहका थोड़ी कहे हैं। तो हमरे ओर दिखाओ, का तो इनकर बिटिया हो। ए भगवान, ऐसे ना गए हैं बुढ़ऊ तोहरे पिछुआ काई। हियाँ हम बाटी। ए बूढ़ा, ए, हाँ। वो हमार नौकर है रमुआ, जानू न्याय। ई तहार नौकर है? हाँ, ओकर मालिक हम ही। हम त सोचे ना, तहार बिटवा हवा एकदम सूट बूट पहन के हट्टा कट्टा ऐसे तैनात खड़ा है। ए, हमार सुन ले, हाँ। जौन हमार मालिक ना है ना, हाँ, हाँ। हमका ना आपन ना नौकर ना समझते हैं, अपन बेटवा मानत हैं। अच्छा, बेटवा मानत है? हाँ। तनी हियाँ आवा, तोहका अपन बेटवा मानत है, तब तो तोहरे मम्मी के अपन मेहरारू मानत है। हाँ। उल्टा ना बोला, ठीक है? क्या सोलटा ना बोली? जवन करे, वो काम पर ध्यान दे। ए बूढ़े, हाँ। वो हमार बिटिया है, बिटिया। हाँ, हाँ, हाँ। इधर ध्यान दा। हाँ, तहार बिटिया, बताई एक बात बुढ़ऊ। हाँ, हाँ, बोला, बोला, बोला। ई बतावा, हाँ। तहार बिटिया ई हवे? हाँ, हमारा बिटिया है। लागत त नाई बाटे, तू बहुत करिए है, तहार बिटिया बहुत गोर बाटे। यार, ये सुना, सुना। जवन हमार मालिक आए हैं ना, हाँ। जवन उनका मेहरारू ना रहे, हाँ। उनकर ना दुई जगह सेटिंग रही। हाँ। और जवन सेटिंग बना रहे ना, हाँ। वो लवंडवा गोर रहा, वो हमरे मालिक बिटिया ना होए, और जौन सेटिंग बनाने ना ओकर बिटिया है। हाँ, समझ गए। हाँ। हाँ, हाँ। ए रामू, ए, का दुन मिली कुल बुला दे करो। अरे, कहत बना हमार मालिक बहुत अच्छा है। मालिक तोरे बारे में तोर बखान करता है। हाँ। ठीक, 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 और बखान के, और हाँ, मालिक। हाँ। ये राजा है, जानता तुम्हें बहुत पसंद है, I love you। तोहार बिटिया ना, हाँ। बहुत संस्कारी, देखा हमारे परिवार में घुल मिल गई। अरे, हम ऐसे बिटिया के अपने पालन बाटी, एकदम संस्कार कूट कूट भारी दिन बाटी। हाँ, हाँ, हाँ। और बतावा बुढ़ऊ। और ठीक है, तोरे वो ना दिखा दन कहाँ बाटेन? के हमरे वो? मालिक, ए मालिक, हाँ। हम एक नंबर के गाँव तो ठीक है, थोड़ा मूत के। हाँ, हाँ, जे जल्दी से आए। हाँ, तू अपन देखे रहे। हाँ, हाँ, जे, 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 जे। तो बताओ ना, तोहरे कहाँ गए? हमरे हो ना, हाँ। घरे बाटे। घरे का करत, उनका केस ना लिया क्या? अरे घरे बहुत काम बाटे, बर्तन धोवत हैं, झाड़ू मारत हैं। मतलब तोहरे ई नौकर नाहीं है, तोहर मनसेधू झाड़ू बर्तन करत है? हाँ तब का, और कौन दिन कामे आई हैं? हे माई, हाउ जो लड़की रे कहाँ भाग गई? अरे हमार बिटिया गई बाटे, मुँह धोवे गई बा, पानी नहीं पिए। अच्छा, क्रीम उरीम लगावे गई हो। अच्छा, तो एक चीज बतावा, हाँ। इतना महंगा होटल करे बाटू, के पैसो दे? अरे तू पगलान है। हाँ। ई करे थोड़ी नहीं, ई अपना यहाँ। तोहरे होटल है? तब का? अच्छा ठीक बा, हम एक देखा 1 रुपया न दे पाऊ, हमें लगे ज्यादा रुपया नहीं बे, हमरे पास केवल चाँद जैसे एक बिटिया बस। अरे तोहसे के रुपया मांगत है? खाना पीना के रुपया नहीं मांगत है, ई अपना ही होटल है, जितना मन खाए उतना खाए, दबाई खाए। ए मौसी, हाँ? कब्बे से कहत है ये, ऐसे खोदत है, सुन नाहीं पावत हूँ, बहुत तेल लगा बा। दादा, ये रुक ना, सवेरे से चापे ना है, तोहरे दू दिन लगा बाटे। हे माई, जब आपन होटल न होई त काहे का आपन बतावत हो? अरे चुप मार, खाली बड़ी बड़ी फेंके बाटे। अच्छा। हाँ। अच्छा, एक चीज बताओ तू। हाँ? मनसेधू को अपने घरे नौकर बना के छोड़ दी ना हो, और नहु के लिए आए क्या हो तू देख लेतेन। का वो देख लेइहैं, वो चलाए होतिन त के घरे काम करतै? अच्छा बताओ, तोहार बेटौना कहाँ बा? अरे बेटौना, तू हमरे भले पूछ लिए, बेटौना हमार ना दुबई कमात है, दुबई। दुबई कमाए पठाए बाटू? हाँ, और का? हाँ, मारू लोभ कइ देहु। का लोभ कइ दे? अरे जान ला, जौन एक बैठे रहा यहीं ने, हाँ। वो हमरे बहिनी के बेटवा रहा, ई हमार बिटिया भाई, हम देखते ही है, ऐसे हमार बेटवा खूब नीक सुथरा बाटै। जो रमू नहीं है, हाँ। हमार नौकर आई, एकरी के नहीं ने 40 नौकर रखे बाटी। 40 नौकर रखे है? हाँ, रमुओ उन्हन के मालिक है, हम रमुओ के मालिक है। अच्छा, एक ही बात कही? हाँ, पूछे। तू चलतन हमरे घरे। का करे? अरे, तोहरे घरे 40 नौकर हैं, तू चला हमरे घरे, हमार साया धोया। हैं, ये कुल करे हम? बताओ तो, 40-40 नौकर रखे, चलब तहार हम कपड़ा पछारब। ए। चला, चुप मारे रहा। अच्छा, सबके आवे दे, तब नाश्ता पानी मंगाई। हाँ, ठीक बा। हाँ। केस तू हियाँ आके बैठ गया हो इतना टेंशन में यहाँ? रानी, का बताई, जानता हूँ, जौने हिसाब से तोहरे बाबू बातचीत करते हैं ना, हमका लगा तोहार रिश्ता पक्का हो जाए, तू हमसे दूर हो जाबू। नाही, ऐसन कोनो बात ना, हम तोसे दूर ना हो, हमार शादी तुहिन से होए, चाहे कुछ भी हो जाए। अब पक्का वादा? पक्का वादा। चला ठीक, जानता हूँ, हाँ। तू बीच में बैठे तो हम झूलना झुला दे। चला ठीक है, झुलाओ। हाँ। तुझको ना देखूं तो जी घबराता है, देख के तुझको दिल को मेरे चैन आता है। मजा आवत बा? बहुत ज्यादा। हम सोचते ही ना, हाँ। तू ऐसे जिंदगी भर हमरे साथे रहा, हमार तोहार प्यार बना रहा है, ठीक बा? हाँ, उहे महू चाहित, हमार तोहार प्यार बेकरार रहा है। अब चला थोड़ा बाहर एंजॉय कर ले, आवा। हाँ, चला। उतर जा, आराम से उतरा। ठीक बा। आवा रानी। रानी आवा, रुक जा रानी, रुकी रहा, रुकी रहा। का भा? रुकी रहा, आराम से हाथ दा। अच्छा, हाथ पकड़े चढ़ो बा? आराम से आओ, तोहार गोड़ ओड़ हर बाहर ना उन्हें मचक जाए। हाँ, ठीक बा। बैठ जा, बैठ जा। हाँ। आपन जौन गर्दन में हमें हाथ पे रखा है। अच्छा। अरे पगलेट, अच्छे से रखा है यार, मुँह कइ के। यार? हाँ। यस। हाँ, हाँ। हाँ, चला। एक नंबर बढ़िया। जानत हो रानी, हाँ। अगर तू हमसे दूर होबू, तोहार बियाह दूसरे से हो जाए ना, हाँ। हम जौन है ना, मूसक दवाई खाए के मर जाब। मूसक दवाई नाहीं खाई जा, सल्फास खाए के मरा जात। मतलब तू चाहत हो हम मर जाए ना? नहीं, हम नाहीं चाहत है तू मरा, मतलब जो मूसक दवाई खात है ना, वो सल्फास खाई जाए ओकरे जगह पे। अच्छा। जानता है राजा, हाँ। हमहू तोसे दूर नाहीं होवा चाहिए, अगर तू हमसे दूर होइ जाबा ना, जान ला हम अपने आप के मारी ना हो। एक काम करा, जानता हूँ? हाँ। आज जाई बजारे, 5 किलो फेविकोल ले आई। हाँ। तोहार देह, अपन देह, एक कप चपकाई ले, दोनों जने ना, जौने कभो दूर होते एक दूसरे से। हाँ, बतिये तो सही न कहत बाट्या। हाँ। एक काम करते, जाते लेहे नहीं आवता है आज। यहीं लागे जाई? हाँ, ले आओ, जानता हम तोरे बिना रही ना पाउब। अगर तू हमसे जुदा होइ जाबा ना, तो जान ला हमार आधी जान ऐसे ही निकल जाए तोरे बिना। तोहार जान? हाँ। अब मछरी हऊ का? मछरी ना हो, इंसान है यार। तब कैसे तोहार जान निकल जाए? तो हमरे अंदर जौन जान बा, उ निकल ना जाए, मतलब मरी ना जाब हम। हम तोहार आशिक है, हमार वादा है तोसी, तोहार शादी दूसरे से ना होए देब, ना होए देब, तोहार शादी सिर्फ हमसे होए के रहे। उहे तो हम चाहत है पगलू, हमार शादी तोसे होए खाली। एक काम करा, जानता हूँ, अब जा ना तो भाई के आ जाए। हाँ, चलो ठीक है, पहले हम जाते हैं। हाँ, हाँ, जा, जा। तू आया। जा, हम आओ तोरे पीछे, जा। जा जल्दी जा। फर्स्ट क्लास इनसे अपन बियाह कइ लेब, ओकरे बाद जौन इनके बाप के दुनिया भर के दौलत बा, जमीन जायदाद बा, कुल हड़प लेब, अपने नाम कइ लेब, अमीर हो जाब। का जिंदगी भर नौकरी न करब, हम गुलामी न करब, कमाओ राजा बनब, मालिको बनब। ई जौन हमार नौकर रमुआ न होय, हाँ। एकरे ऊपर हम जान भगवान से ज्यादा भरोसा करी था। अच्छा। अपने मेहरारू के बाद दूसरे नंबर पे हम रमुआ के मानी था। रमुआ जौन आई ना, हमरे बिटिया कॉलेज ले जात है, फिर कॉलेज से लेके घरे तक छोड़त है। आज तक हमरे घरे में न चोरी करे बा, न छिनारा करे बा, कुछ ना करे बा। एक दाईं हमार 16 किलो सोना हेराई रहा, रमुआ लेके आए, केस ला मालिक ला। अब की सोचत है राष्ट्रपति से एक हम सम्मानित करवाए देते नौकर वाले पहिलका अवार्ड में। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। बहुत अच्छा सोचे बाटे, तहार सोच बहुत अच्छी बाटे। आइए बिटिया। ठीक, ठीक, ठीक। ए, रच की झरिया हो, थोड़ा काम बा। चला, ठीक बाटे, यहाँ बता। हाँ, आवा जल्दी से। चला। रामू, कहाँ गया? बड़ा लेट आया। अरे मालिक, जानते हमार पेट पिरात ना, हाँ। छर्रा मारत फुहारा। ओ हो हो। पोंकत ही जानते हैं, थोड़ा टाइम लगत है भाई। बैठे, बैठे, चलत ही, तोका हम डॉक्टर से दवाई दिवाई देत है। हाँ। ए बिटिया, हे, लड़की के महतरी यही रही, या तोहार ननदिया भी आवे है? बतला रही, हेलो हाय कइले। और बताओ, ठीक बाटू? हाँ, हम ठीक है। तू? कै में पढ़त हू? हम? हाँ। पता न कै में पढ़ी, हमको खुदे नाहीं पता बा। पढ़तू लिखतू नाहीं? ना। बिट्टी, बताओ, तू सर्दी में नहातू नाहीं क्या? नाही, हम नाही नहाइत, नया साल के नहाबै बस। तबै गन्हातू, बरसौ नाहीं करतू। नतिगाड़ू, पहिले अपना देखा, समझा? अब हमका जाते गुस्सा जिन लगवाए। हे रमु, हे मेहमान है, मेहमान से उल्टा सीधा जिन बोल। अब भाई रिश्ता हो जाए कैंसिल, तै समझते ना कोनो बात है। ठीक हो मालिक, कुछ ना बोला। हाँ, ठीक। नौकर है ना, नौकर बन के रहा। कहाँ गई वो बुढ़िया? बुढ़िया गई है अपन कुछ अलगे बतियाई अपने बेटवा से। बिटिया, अपने हिसाब डील करो, जौने रिश्ता एकदम फाइनल हो जाए। ठीक बा बाबू, फाइनल कर दे। वैसे एक बात बताई बाबू। हाँ। जौन उ जौन है बुढ़िया के बहिनी के बेटौना बा ना, उ ज्यादा खूबसूरत बा। अरे बिटिया, ना, ना, ई सब गलत बात है। देखत हो कितना बड़ा होटल बा, ए होटल तू मालकिन बनबो बिटिया। हाँ बाबू। हाँ, हाँ। अरे तो अच्छी बात है। रामू, तू देखा कौनो व्यवस्था में कुछ कमी न हो पावे। जानत हू मौसी, का है? ई रिश्ता हमें ना ठीक लागत बा। का भा? अब तोहका कैसे बताए, हमरे कुछ समझ में नाहीं आवत बा। अरे तो बताउबे के समझ में नाहीं आवत है। जौन लड़किए नाहीं बाटइ है, ओकर नौकरवा जौन रमुओ नाहीं ने, उहे से चपक के बतलात रही, हाउ जौन कुर्सिये नाहीं लगी, वही कुर्सिये पे। हाँ तो बतियाने से का होत रे? अरे ओकर सेटिंग है, ऐसे बाँह में बाँह डार के बतलात रही है। हाँ तो वैसे बतावा ना, वो ओसे प्यार करत है। हाँ। तू फूल देखे रहा ने? एकदम बिल्कुल आँखी से, और हे या देखा या फोटो बा, या देखत हउआ या फोटो। तब रे, तई तो सही कहत है, तब का करी, रिश्ता कैंसिल कइ दे? हाँ, एका कैंसिल कइ दे, नाहीं तो मान ला घरे दुआरे आए, फिर वैसे करे तब। चला ठीक बाटे, भले बताइ दिहे, भले तू देख लिहे। हाँ, चला आवा। चला। अपने हिसाब समझ लिहू। हाँ। रामू, अब मनाओ भगवान से, बियाह एकदम पक्का हो जाए चाहिए। अरे मालिक, तू टेंशन जिन ला, रिश्ता 100% सेट हो जाए। ठीक, ठीक, ठीक। उठ जी, उठ जी, उठ जी। आओ, बैठे, बैठे, बैठे। का बूढ़ा कहाँ अड़वा करू समझे? हाँ, अगर है समझाई। अच्छा, ये बताओ, हमार बिटियो पसंद बा कि नहीं? तहार बिटियो पसंद बा, लेकिन हमका ई रिश्ता नाहीं मंजूर बा। का करे बियाह न होए भैया? हमका नाहीं मंजूर बा, तो हम बियाह ना करब, जबरदस्ती करबा का? अरे, कौनो कारण होए, ओका बतावा। हे, चला उठा, घरे चला जा। अरे हे बूढ़ा, ओका बताया जाबू, का कारण बियाह न होए? बताई देई? हाँ, बतावा। सुने चाहत है? हाँ। अपने बिटिया करतूत जाने चाहत है? अरे, ओका बताबू तब जानब हम। जवन हेका बहुत बखानत रहा, हमार नौकर है, हे करत, हाउ करत, जानत है, काउ करत है? ओका काउ करत बताबू तब जानब हम, ऐसे जान जाब। तोहरे बिटिया के पटाए बाटे, इस प्यार करत, इस बियाह कई दा। ए बूढ़ा, झूठ ना बोला, हमार नौकर ना एकदम भरोसे लायक बाटे। झूठ बोलत ही? हाँ, कौनो सबूत है दिखावा। दिखाओ रे सबूत, जल्दी दिखाओ तो। मालिक है, मोबाइल रखा अंदर, मालिक जानते हैं। हाँ। इनके घरे शादी न हो, जब तोरे नौकर के ऊपर इल्जाम लगावत हैं, रिश्ता न होए। रुक, हम एक सबूतवा देख ले। दे, दे, देखा, इल्जाम लगावत है, देखा काउ करत है, बाहों में बाँह डाल के बैठा है इन्हें। करे तो मैं पानी पिए के रही, करे रमुआ, तै सारे हमार अरे मालिक, सुन बतिया हमार, सुन ले। रुक जी, रुक जी, हाँ। मालिक, बात सुन हे हमार। बुढ़ऊ। का है? हे। हम जाते ही अपने घरे, अपन ही निपटत जाया। जा, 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 तोहरे लिए बहुत रिश्ता ही हमरे, जा, भागा, भागा। ओ, देखा लो, ऊपर से अपने बिटिया गलती ना देखत, हमका तो हुआ था, मैं धाई देबे खूब। हे, हे, ज्यादा जिन बोलो समझू, जितने हमार बाबू सिधाई करता होता, तू टेढ़ो चली जात बाटू। हाँ, हे, हे, सुनते चुप रहो। हम देखत रहे, हमार बेटवा ही बैठे बना, ओकर हाथ पकड़ के ओका I love you बोलत लेट जिन करा, लेट जिन करा, निकरा तू। जा, हाँ, जा। जात ही है। निकरा। काल निकरा, निकरा, निकरा। तै रमु आगे आओ, आगे आओ, आगे आओ। हाँ, तै सारे काल चाहे रे, मारे हमरे बिटियो बियाह तोड़ दे सारे। मालिक सुन बा तू। हाँ, बताओ। उन्हन हमका ना गलत समझत हन, इनका हम अपन बहिन माने जानते हैं, साथे तो इन्हें बैठ थोड़ा बातचीत करता रहे बियाह वाली। तो मोबाइलिया में का चक्कर रहा सारे, चक्कर रहा सारे, मारा सारे तू पूरा हमार सौर धो दिए और तू कह रही पानी पिए, पानी पिए। बाबू पानी पिए के रहे। पानी पिए के रहे हो। तै सारे भाग जा, आज तो हम नौकरी से निकलते, भाग सारे भाग जा। चल तू घरे चला, बतावत ही, गए रहिन पानी पिए, गहिन चपक चपक बतलात हईन। तोके जितना छूट दे दे ना, तू कुल हमार मार नुकुर दे, हम काट दे दियो। चल घरे चला, चला तो के, चल।